अरे मोरे मैया हो, मुँह में पानी आइगा देख के। उ का है ना भैया बाबू लोग, हम बीमारी का नाटक धरे हई। अब हमार देवरनिया लई गए रही परस के खाए के, लेकिन चार ठू रोटी, एक थरिया भात और दुई कटोरा चिकन, बस इतने खाई पाएन। ज्यादा खाब तो इहे कहिहैं कि बीमारो हैं और खातो हैं, ई नाते इतने खाएन और पेटवा भरा नाई। हाँ बहिनी, पहिले देख ताक लियई कि आवत ना हुआ, के हुए ना, त निकाल के थरिया में पहिले चाप लियई। हाँ, पहिले पेट पूजा तब कौनो काम दूजा। यहरो ओर से त केहू दूर दूर तक नाई देखात बाटै। इहू ओर से केहू नाई दूर दूर तक देखात है। लागत है ललकी दखिनहिया खेते गए हैं, अब बूढ़ा गए हैं घर दुआरिया दियावे। अब इहे बढ़िया चांस मौका बाटे, बैठ के चली थे चापै। परस लिहन दादा एक थरिया, अब कुल लॉलीपॉप लिहे ही छाँट छाँट के। हमें बहुत नीक लागत है। अब केहू आवे से पहिले जल्दी जल्दी खाई ली और थरिया धोए के धई दी। अब जाए के पेट भरा है। हाँ, चलिए अब जल्दी से थरिया धोए धई दी। अरे, यहाँ तो एक खाचा बर्तन धरा बाटे धोवे का। अरे बाप रे बाप। होई, हमें का करे का बाटे, ये चाहे एक खाचा धरा हो, चाहे दुई खाचा धरा होए, हमें तो ये खाली थरियवे धोवे का बाटे, धोए के ले जाई तो धै आई, जानो केहू को लागे ना कि हम खाएन है दोबारा। हाँ, बड़की जिज्जी, अरे मोरे मैया, इन्हन दोनों मिली कहाँ से एक टपक पड़ी दादा? ए जिज्जी, का करत ही मोर जिज्जी? आय, आय, अरे बाप, अरे ललका दखिनहा का करबै? चार ठू बर्तनवा रहा, कहेन ला धोए ली, तोहरे दुनो जनी दिन भर काम करत ही, थकी जात ही, तोहरू लोग त आखिर इंसान हुए। उहे त सोच के हम कहेन ला चली तनी हथवा बटाई लेई, लेकिन माज नाई पावत है, बहुत जोर से देहिया पिरात है। ए हमार जिज्जी, पगलान बाटू का? मने एतना तहार तबियत खराब बाटे, तू आए बाटू बर्तन धोवे, हमरे सब धोए कई लेबा जिज्जी, तू उठा, उठा। हाँ जिज्जी उठाओ, उठाओ, हमरे सब धोए कई लेबे। कुल करत ही तो बर्तनवा धोत थकी जाबे। उठाओ जिज्जी उठाओ। धोए लेबू तब। हाँ हाँ जिज्जी, कोनो महासा का बाटे नाई धोए। उठाओ। ठीक है ललका दखिनहा, तनी हमें वही खटिया तक पहुँचाई देतू। लेटी जाते न हम, नाई चल पाई थे, बहुत हिम्मतिये नाई लागत है, कुछ खवाते नाई बाटे, का करी? हाँ जिज्जी चला। हे सासू अम्मा। का हो छोटका दुलहिन? अम्मा हो, एक हफ्ता से बड़की जिज्जी के तबियत नाई ठीक होत बाटे, खटिया पर से उतरत नाई है, ऐसे कैसे चली अम्मा? डॉक्टर वॉक्टर के बोलौतू या फिर लइके चलती उन्हें देखाउतू सुनौतू का होइगा का नाई। हाँ मझलकी दुलहिनिया, हमहू देखत हई, एक हफ्ता से खटिया पर से उतरत नाई बाटी बड़की दुलहिनिया, एतना ओकर तबियत खराब बाटे, एतना ओकर सीरियस मैटर होइगा बाटे। हमहू सोचत हई कि ले चली ओका कोनो बढ़िया डॉक्टर के देखाई देई। सोचा ना सासू अम्मा, लइके चलो। आजकल बीमारी का कौनो उ नाई बाटे, अंदरे अंदरे कौनो और बीमारी होइ जाई तो लेना का देना पड़ जाई। जहाँ 2 रुपया की चीज, तहाँ 4 रुपया लागी अम्मा, तो लइके चलो बड़की जिज्जी के देखाई दियो। हे मझिलका दुलहिन, एक काम करो, बड़की तो चल फिर पौते नाई बाटी, ओकर हिम्मतिये नाई लागत है। एक काम करो, एम्बुलेंस बुक कई दियो और लइके चलियो ओका दवाखाना। ठीक है सासू अम्मा, एम्बुलेंस बुक कई दी थे। चली तो पहले बड़की जिज्जी का बोल दी कि लइके चली था उन्हें दवाखाना। हाँ, हाँ, दुलहिन, चला, हमहू चली था, चला। दाल बिना भात के, भातार बिना रात के, मनवा न लागता, सजनवा करन वीडियो कॉल के, देखे के मन करता, सजनवा करन वीडियो कॉल के, देखे के मन करता। यह लिया, बनी गई एक ठो और वीडियो। एक हफ्ता से ना हम 10-10 ठो वीडियो पोस्ट करी था इंस्टाग्राम पे। हाँ, हमारी इंस्टाग्राम ऐसा ही तो बहुत बढ़िया चलत बाटे। हाँ बहिनी, ई वीडियो हमार अगर वायरल होइ जाई ना तो हमहू फेमस होइ जाबै। और जब फेमस होइ जाब ना तो चाहे जहाँ जाब आइब ना तो भीड़ होइ जाई, भीड़ लाग जाई हमें देखे खातिर। अरे मार माई रिया। बड़के चाचा, आइ गई बड़की जीजी का माई लोग। का जनी का हरदम घटा रहत है, हर 2 मिनटवा में बड़के जीजी, बड़के जीजी करत चली आई हैं, हैं नहीं तो। बड़की जीजी, ए बड़की जीजी, ए जीजी, उठ के बैठा, उठ के, लइके चला जात बा हमरे सब तुम्हें बड़े अस्पताल में देखावे। जीजी हाव। काव कहत बाटियो? हमें बड़े अस्पताल में लइके जाती हिन देखावे, लेकिन काहे? हाँ, हमार बड़की जीजी, एक हफ्ता से पड़ी है, अब अंदर अंदर और कोनो बीमारी होई जाए, तब का होई? यही नाते हमहू और दखिनहा बूढ़ा से कहेन कि कहूँ बढ़िया अस्पताल में लइके जाओ बड़की जीजी का देखाई सुनाई दियाओ। अरे भली भनाई का तोहरहू लोग एकदम से निहाइता बाटू। कौन जरूरी बाटे इतना खर्चा बर्चा करावे के? देखत बाटू पैसा कौड़ी के इतना परेशानी बाटे। अरे ही बंगाली एक डॉक्टरवा से एकाध खुराक और दवाई खातन ठीक नाई होई जातन, तोहरे लोग मार घबराई गयू। ए दुलहिन, काहे नाई जरूरी बाटे? पैसा कौड़ी आवा जावा करी, तुसे बढ़ के थोड़ी ना पैसा कौड़ी बाटे। हाँ, परिवार सबसे बड़ा धन हुआ था दुलहिन। अरे सासू अम्मा, तोहरे लोग झूठा परेशान बाटू। हम ठीक होई जातन दुई एक दिन में। आई दुलहिन, एक हफ्ता का दिन वराई जात बा, अंदर अंदर तोहे बुखार हुआ त बाटे, कहूँ हड्डी वड्डी में चला जाई और दिमाग उमाग में चला जाई, पगला सगला जाई, तो उहे तू टेंशन होई जाई। ई नाते तुम्हें बढ़िया दवाखाना लई चली थे। अरे मोरे मैया, अब का करी, अब कौन दिमाग लगाई रे दादा कि हम ना हॉस्पिटल जा पाई। अब गएन तो बड़ा बड़ा उहे सलाइन चढ़इहैं, ग्लूकोज चढ़इहैं, सुई लगइहैं। नहीं, नहीं, हम नहीं चाह पाई, हम नहीं चाह पाई, हम कुछ करे के पड़ी हम्मै। लेकिन काव ऐसन करी, काव करी, काव करी रे दादा? हाँ, आई गे दिमाग में आइडिया। मझिलकी, बोलाए रहे एम्बुलेंस, फोनवा किए रहे? हाँ सासू अम्मा, हम फोनवा किए ना, कहत रहा 2 मिनट में आई थे, आई गे होई बाहरवा। अच्छा तब ले चल, पकड़, पकड़ दोनों मिली बड़की का और लेके चल पकड़ के। चला उठाओ बड़की जीजी, चला जीजी पकड़ ली है, चला उठाओ। छोड़, छोड़ हमें, छोड़, छोड़ हमें, छोड़। अरे दादा, अरे दादा, अरे मोरे मैया, ई का होत बाटा बड़की जीजी का? नहीं छोड़ब, नहीं छोड़ब। चुन चुन का बदला लिया बाय, एक एक जन से बदला लिया बाय। बड़की, या बड़की दुल्हनिया, का होत बा का? ई का होत बा दादा? ए बुढ़िया, कौन दुल्हनिया? कौन दुल्हनिया? कौनो दुल्हनिया उल्हनिया नहीं होई हम। हम नहीं होई। हम पिपरवा पर रही थे, पिपरवा पे। हाँ, हाँ। पिपरवा पर की चुरैलिया होई, चुरैलिया। ई मोटकी रुआ जावत रही रतिया घूमे वहीं खाए के बाद। पकड़ लिहन, पकड़ लिहन या का। बहुत घुमास लाग रहा ना करे, ई नाते। ए चुड़ैल बहिनी, छोड़ द्या, छोड़ द्या, हमरे मोटकी पतोहिया के छोड़ द्या। उ केथू लायक नाय बाटी, तू हूँ ना एकदम पगले बाटी, जौने शरीर में आइगा बाटी। छोड़ द्या, छोड़ द्या हमरे पतोहिया का। अब कहत है बुढ़िया, एकरे ऊपर नाई आवक रहा मटकी का, नाई आवक रहा एकरे ऊपर, का देख के आई गई ओकरे ऊपर सवार होई गई। अरे वो बड़ी गन्हाउर बाटी मटकी, चार चार दिन पाँच पाँच दिन नहात नाई, जानियो। अच्छा, तो ऐसन बात है तो हम तोहरे ऊपर आई जाई था। आई, आई का, आई, आई बूढ़ा तोहरे ऊपर आ। नहीं, नहीं, ई बूढ़ पुरनिया के ऊपर का करबू आई का दादा, तू हूँ एकदम से लागत बा पगले चुड़ैल बाटियो। ए चुड़ैल बहिन, केहू के ऊपर ना आओ, जहाँ से तू आए वहीं चली जा। हमरे बड़की जीजी का छोड़ दिया। अच्छा, ऐसे छोड़ दी तोहरे बड़की जीजी का? हमें पहले कुछ खाए के दियो, खाए के, बहुत दिन से भूखी है हम। खाए चाहिए ना तुम्हें, रुका हम लेके आवते हैं तोहरे खाए के लिए। चली दादा, कोनो बाबा बसे लवांग वांग झराई वराई के ले आई, दे दी, खवाई दे। हमरे पतोहिया के चुड़ैलिया पकड़ लिया बाटी पिपरवा पर की दादा। अरे माई रे, तोहे खाए चाही ना, हम ले आए तोहरे खाए खातिर। रुका, तू ही खड़ी रहा, हम तोहरे मुंह में डाल दी था, खाई लिया। चुड़ैल बहिन, खाई लिया। बड़की जीजी। हाँ, अरे राम रे राम, मुड़वड़वा काहे इतना भारी भारी लागत बाटे? अरे, ललका दखिनहा, सासू अम्मा, तोहरे लोग कब आए हमरे कमरवा में, हम नाई जान पायन। अरे मोरे जीजी, तोहरे ऊपर जौन खतरनाक चुड़ैल लपटियान रही है दादा रे दादा। चुड़ैल? कैसन चुड़ैल? कहाँ चुड़ैल हमरे ऊपर लपटियान रही? तोहरे माई का भूतवा लपटियान रहा तोहरे ऊपर मटकाओ, एतना तू नौटंकी बाज हयू। नौटंकी बाज? ई कैसन बोलती हूँ सासू अम्मा? हमरे कुछ होशिये नाई बाटे। का भाई? मटका भैंसिया, बहुत पाठ पढ़ावत बाटू हम्मे। भले नाई पढ़ी लिखी हई, लेकिन ओतना दिमाग बाटे हमरे, समझियो। जौन तुहे लवंगिया खियाएन है ना, कौनो आबा बाबा का लवांग नाई रहा। उ घड़ा में की लवंगिया लाई के तुहे खियाएन है। और लवंगिया खियौते तू नीक होई गयो। ई समझ में आवत बाटे ना कि तू नौटंकी किया करती हियो। अरे सासू अम्मा, ई कुल काव कहत हू, हमरे कुछ समझ में नाई आवत है। तोहरे नाई समझ में आवत बा ना मटकाओ, हमरे कुल समझ में आवत बाटे अब, समझियो? एक हफ्ता से नौटंकी कइके बैठी रही, एकरे मतलब कुछ भय नाई रहा तुहे, काम के चक्कर में ही तू नौटंकी किहे रहियो। झाड़ फूक वाला लवांग तुहे नाई खियाएन है, आ ई घरे के लवांग खियौते तू ठीक होई गयू, तोरे ऊपर भूतवा लपटियान रहा मटकाओ, हमन के तू डरुआवत रहियो। जाओ हमार बड़की जीजी, ई उम्मीद नाई रहा तू से। अगर मुंह खोल के कह दिए होती कि हमें आराम चाही 10 दिन 15 दिन, तो हमरे सब ऐसे तुहे कौनो काम न करे दिए होतन। इतना नौटंकी करे का जरूरी रहा? अरे दादा रे दादा, गए भैंसिया पानी में, हमार भंडा फूटी गए। हम जानी नाहीं पाइन बुढ़िया घर का लवांग खियावत ही कि झाड़ फूक कई के सही में लइके आए खियावत ही। जाओ ये हमारे जीजी, हमरे सबका मुँह खियात नाहीं जीजी जीजी करत। इतना टेंशन होई ग रहा कि बड़की जीजी का होई ग जौन एक हफ्ता से उठ बैठ नाहीं पावत बाटी। इतना टेंशन से हम दुबराए गए दुबराए, आ इतना खेला खेलत रहे हमन के साथे जीजी। घबरा ना मझिलकी छोटकी दुल्हनिया, तन्ने घबरा ना, टेंशन लेवल जरूरी नाहीं बाटे। हाँ, जतना ये मोटका आराम किहे हैं ना, अब इन्हें उतने घुरचे का पड़ी। एक महीना तक का इन्हें पूरा घर के काम घर से लइके बाहरे तक करे का बाटे। आ तोहरे दुनो जनी ना एक तिरिन नाहीं बासे का बाटे। इनके सजा इहे है, इनके सजा रही है। का कहत बाटू सासू अम्मा? एक महीना घर से बाहरे कुल काम हम अकेले करबे? एक हफ्ता से मजा किहू नहीं का? खटिया लेटे लेटे खात रही उर्दे दूनी, हाँ, बीमारो रही उर्दे दूनी खातो रही, ऊपर से चोरिया चुप्पा खात रहा अबू, केउ देखत रहा कि केउ जानत है? अहे मझिलका छोटका, कान खोल के सुन ले तोहरे दुनो जनी, अगर दुनो जन के हम ई मोटका के हाथ बटावत देख लिहन तोहरे दुनो जन के, तो तोहरे दुनो जनी सजा पावे के लिए तैयार रहियो। मोटका हो, बहुत आराम कियो, अब उतरा चल के खाना पानी बनाओ। हाँ, इतने नहीं, हम अपने बहिन के भी बुलाई थे, बहिनियन के पतोहियन के भी बुलाई थे, सबके बनाओ खियाओ मोटका। कामे के नाते ये जुलुकुआ के बीमारी नाटक धरे रही नाटक, मोटका भैंसियाओ। कि दखिनहिया, चल तोने दुनो मिली यहाँ से। हाँ, हम आई गएन। अरे बाप रे बाप, सोचे रहन एक हफ्ता आराम करबे, मोटाई जाबे, मोटाऊ गए रहन थोड़े से, 1 किलो वजन बढ़ी गए रहा। अब हमार लागत बा 10 किलो वजन घटी जाई रे दादा रे दादा, इतना बड़ा सजा दई के गए बुढ़िया टुढ़िया।